तनी जाए से पहिले खाला चिकन में रोटी बोर के। अपने सैया के खियाइब रोटी चिकन के टुकड़ा तोड़ के। अब्बे कल्लू बप्पा आउत होइहैं, और इतना नीक नीक खाना बनाए बाटी हम, अब्बे लइके जाब तो एकदम से खुश होइ जइहैं, और उनसे हम कह देब कि हमार हार बनवाए दियो तू, और हो सके तो बनवाए दिए, खुश रहिहैं। अम्मा, हमरे भूख लाग बा, काहे नहीं हमें खाना दे दियो तू? दे दियो, हम खाई लियो, जाई खेली। देख कलुआ, ते परेशान ना कर, अबहीं बनाई बाटन, होई जाए दे, आई जाए खाई ले तोरे बप्पा, फिर ओकरे बाद तोका बलाई ते खाई ले, परेशान ना हो ढेर, जा खेल। नाई, नाई, अम्मा, अम्मा, भूख लागे, अम्मा, दे दियो, हम खाई, हम जाई। ढेर गुस्सा ना लगवाओ कल्लू, नहीं चिमटवा ले आई, ये फेंक के मार दिबे, अभी लागे टूट टाट जाबो, नहीं चला जाओ यहाँ से। नहीं तोर मन कहे यहीं बैठ, अब होई जाई तो अब दे दे निकाल के खाई लिहे। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, कहाँ बाटी हो? आए बाटी तनी सामू में बैठा ले। अरे हम तो परेशान होइ गए बाटी ये दखनहिया से ना, जब भी कौनो नीक नीक चीज, बढ़िया बढ़िया चीज बनाओ, ई सूंघत सूंघत चली आवत ही। एकर नाक होए कि पता नहीं का निका होत रही। अरे तो अब्बे आई तो कुलिया जुठार डारी बुझई, एक्को चीज छोड़ी नहीं, नजरी आई गई। एका पता नहीं का निका कैसे पता होइ जात है कि आज कुछ बनावत हुइहैं मोटका जिज्जी, और चली आवत ही मुँह उठाए। अरे कहाँ हो बड़की जिज्जी, काहे नहीं बोलत हो? घर में हो कि नहीं हो? अरे आओ, आओ दखिनहा, आओ, बैठो, ये खाना बनाई बाटन, आओ। बड़ी दिन बाद देखाए परी दखिनहा, हमरे घर का रास्ता वास्ता भुलाई गए रहे हो, काहे ना आवत होत नहीं रहे हो? अरे नाई जिज्जी, बड़ा दिन होइ गया, हम कहन मिले नाई बाटे, चली मिल भेटाए आई, थोड़े के सुख दुख बतवाए आई। आओ, आओ, बैठो बच्ची, अच्छा बैठो, खड़ी ना रहो, बैठो। अरे जिज्जी, हम बाहरवा खड़ी रहन ना, तो हमें कुछ लाग कि बड़की जिज्जी कुछ बनावते होइहैं, काहे से महकिया आवत रहा हमरे नकिया वहिया, तो हम कहन लागत है आज कुछ छौंकत भोजत ही नीके बड़की जिज्जी। अरे काहे नहीं दखिनहा, हमें आज पहले से कुछ शक होत रहा कि आज हमसे दखिनहा बहिनी मिले जरूर अइहैं। हमें ऐसा लागत रहा सही में आज तू आए गयू, तहर उमर बहुत लंबा हुए। अरे तो का बात है दीदी, आज ही तीन तीन चार चार पकवान, कौनो कुछ खास वास बात है का? इनके बुजरो के लार टपके लग देखते हैं, अब्बे कहूँ भागी ना के गई। का कहा है दीदी, सुन नहीं पाए हम। अरे नाई नाई दखिनहा, हम ई कादर नाच कल्लू बप्पा बहुत मेहनत करके आवत है ना, तो हम कहन लाओ कुछ बनाए बनाए दी बढ़िया। नाई नाई, जरूरी रहा, अगला मेहनत करत है, इतना घर परिवार संभाले बाटा, दिना दिना खटा रहत है बेचारू, वहीं वनहू खत्ती बनाए तो जरूरी है, आवे तनका सा खाए नीक नीक, तो वनहू के खुशी महसूस होए थोड़े के। लेकिन जिज्जी वैसे हम मान गए, कल्लू बप्पा बहुत मेहनती हैं, उतना मेहनती गाँव में है नाई क्यों। उतना हिसाब से वो घर परिवार लेके चलत है, उतना हिसाब से क्यों लेके चलवल नाई पाए दीदी। तो हइये है, चलते हैं, वह लायक हैं तबे तो लोग कहत हैं, वह लायक ना होते तो कैसे कहतिन सब जने। अम्मा, अम्मा, खनवा काहे ना गई कि हमरे भूख लागे, हम खाई ली जाई। कलुआ तो हमें परेशान ना कर, बैठा रहा 2 मिनट, होई जाए जब बजाए जब खाई लिहे। अरे का बा जिज्जी, दे ना तू खाई लिए, चला जा बेचारा बैठा बा कब से नहीं। अरे छोड़ा उ कुल बात ही। अच्छा ई बताओ दखिनहा, ललकी के पतोहिया आए रही, बाय कि नाई बाय वही हो, कैसन बाय चाल स्वभाव, कुछ जान नाई मिला। अरे जिज्जी, तुमसे अब का बताई ओकर कहानी हम, ओकर बात तू सुनबू ना, तो ई समझ लियो कि तहार मूड उड एकदम से चकराई जाई। अरे बताइबू भला भाई, का बात है, कैसन बाय, काव करत ही, काव नाई करत ही? अरे जिज्जी, यही लागे उ बहरवा निकर निकर घूमत ही, घूंघट उंघट नाई काढ़त ही, बहरवा निकर के सेल्फी लियत ही, छता पर नाच नाच रील बनावत ही, वीडियो। कुल लइका कान जाओ कहत रहे, कुल इंस्टा, इंस्टा, वो पे ओकर फोटो बहुत ढेर कुल ले बाटे, और वही पे देखी नहीं कुल मिलाए। सही में दखिनहा, ई मेर बा ललकी के पतोहिया, तबे हम कही ललकी आए नाई जब से ओकर पतोह घरे, कि नाई एको चक्कर चली मिली आई, नाई तो हर दुसरिया तिसरिया मिले आवत रही। अरे तो का बताई, लड़का के दाना पानी बंद कर दिया एक महीना बाद, अगर जो ऐसे रही के तो देख ले दीदी, चाहे पानी बिना तरसी है, फिर ओकरे बाद आए आए बताइहैं कि हमार पतोहिया ई मेर बा, हमार पतोहिया ऊ मेर बा। सही कहा तेरे दखिनहिया, देखे चाहे ऐसे होई। तो दखिनहा और बताओ, तबीयत पानी ठीक बाटे? अम्मा ठीक उग रहत ही? हाँ दीदी, ठीक रहत बाटी। सोचित बाटे 2-3 रोज बाद लाओ चली जाई, अम्मी से मिली आई। बहुत दिन होइ गए मिले उले नाई गए, ना मिल भेटाए आई। तबीयतो खराब रहत है अम्मा कहिया। नाई नाई बच्ची, मिली आओ जरूरी बाटे, बूढ़ पुरनिया होइ गए बाटी। उनहु अगर जो देखिए थोड़े खुशी मिली, थोड़े जियरा के पीहा मिली हो। लेकिन जिज्जी तू बनावत बाटू ना, तोहरे हाथों में जैसे जादू रहत है, जादू। एकदम से समझ लो कि महकत बा जौन मेर कि हम तुमसे का बताई दीदी। ए मेर का खाना जिज्जी ना कौनो गाँव में कौनो मेहरारू बनाए नाई पौती। अरे दखिनहा परेशान ना हो, बैठो अब्बा तू खायू ना, देखियो तब फिर ओकरे बाद कौन मेर लागी हमरे हाथ के स्वाद तू। लागत है जिज्जी के बड़कई करे हमरे फायदा होई गया, अब्बे तो खाए के मिल जाई इतना कुल नीक नीक। का कहे दखिनहा, सुन नाई पाएन कुछ बच्ची? नाई जिज्जी, का करन ना, नाई, नाई, खाए नाई, चली, घरे चली, थोड़ा सा हूँ, अपन काम बहुत देखी हमहू आगे। अरे दखिनहा बच्ची, तुहू पता नाई का निकाव कराही में तेल डाल के आवत ही, भागम भाग लगाए बाटियो, बनाए बाटी इतना नीक नीक खाई लियो, फिर ओकरे बाद जाओ। इतना दिन बाद तो मिले आवत ही, फिर ओकरे बाद अइबो जैसे तुरंते जाई जाई लगाए रहत ही। बैठो, कहूँ नाई जाए बाटे, खाना वाना ना बनाई घरे, खाई लियो, फिर ओकरे बाद जाओ यहाँ से अब तू। अच्छा तो इतना चिरौरी करत बाटे जिज्जी, तो रुक जाई बाटे, नाई जावे। अरे तो जिज्जी, कल्लू बप्पा नाई देखात बाटे, कहूँ गवा है का? बच्ची गए रहे बजारे खाद लावे, काहे धनवा सींचे रहन तो ओमे पनिया सुखान नकचान बा, थोरे थोर बाय तो ले आवे खदिया बोई दिए। यही नाते गए हैं बजारे खाद लावे, अब्बे अउते होइहैं, बस आई जात होइहैं। लेकिन जिज्जी, अबकी केहू धान नीक नाई होई, काहे से दई एकदम से परेशान कर डारे हैं, पानी वानी बरसत नाई है। अहो दखिनहा, सही कहत बाटे, देखत ही जब से हम बैठाइन तब से दो तीन पानी भर चुकेन, लेकिन का बतावा, ये मजाल दहिजरू पूत दइउ बरस दिए। तो भैया, बाबू, बहनी, अगर जो ये वीडियो आपका पसंद आए हुए तो चैनल का सब्सक्राइब कर दो फटाफट, को सब्सक्राइब करते वरते नाई, तनी सा सपोर्ट करो और अच्छा अच्छा वीडियो हम लेके आई।